यार मुकेश भाई, तोर बगिया बहुत बढ़िया है। अरे बगिया बढ़िया तो मेहनतियो तो कहने हो लगावे में, वैसे बढ़िया है यार। तो ला यार, आम खवा दे यार। ना, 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 ये सब काम गलत भैया। आम से दोस्ती ना है, बाकी हमारा तो दोस्ती अलग चीज है। आम न खवाए पीबे हम। तो ला यार, कुछ खवाए दे। ना, ना, हम कुछ न खवाए पीबे। दोस्ती है, नीक से आओ, बैठो उठो, छाही बनाए दिया है, बिरवा लगा है, छाही में बैठे को बैठो, ना बैठे को तो चले जाओ करो। यार, तुका हम लौंडिया पटवाए देब यार। ये सब लौंडिया वाले चक्कर में नहीं पड़ी थे, ठीक है? हम शरीफ आदमी हैं, लौंडिया पौंडिया चक्कर में नहीं पड़ी थे हम। तुका वहू पियाए देब यार। ये सब, ये हमें ना बकाओ, हमें ना बकाओ, ये सब कुछ ना है। जा यार, तू कहीं जोन कही देब। ना, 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 ना। खवाए देब। हम कुछ भी खवाए सकत है, लेकिन बगिया के आम ना खवाए सकत है, चाहे जौन हो जाए। जाओ, तोरे बगिया का आम रखाई थे यार, चल ले आओ। का ले आई? बिस्कुटवा यार। हाँ, बिस्कुट खवा सकत है कि आम ना खवा सकत है। हाँ, तो जा बिस्कुट खवा। तो हमारी एक सुन लो, हमार बिरवा देख लो, कोई आदमी हमार तूरे ना बिरवा। जाओ, जाओ, तू। काम टूट गया, उसमें तोहार दोस्ती वहाँ खत्म हो जाए। हाँ, हाँ, ठीक है। ठीक, ठीक। जाइत है। जाओ। चलो, नहीं तो भाग जाएंगे। ए, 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 कहाँ? मुकेश चाचा के तार तो भाग गए। अभी काहे बैठा है? सब लाइन का पानी हवा। और सत्यम भैया तो बहुत सुंदर लागत हो। बे यार, सही है। तब यार, लड़के वड़के अब तुका देखे तो लाइन मरी है। बे। तब यार। सही यार, ये लागत है यार। तब। बहुत अच्छा लागत हो तू। इस समय है? हाँ। अच्छा, वाह यार, ना जानते रहे यार, शीशा। दोनों लड़के देखे तो 10-12 रोज हो गया, शीशा ना देखे हैं यार। शीशा उसे देखो यार, तू ना देखो। हाँ। शीशा अत्ता तू अभी तक हैंडसम हो। बे। हाँ यार। सही यार हन हम यार। तब यार, चेहरवा देखो हमरा। भैया, तनी इनका चेहरवा देखो। यार, आज बहुत मस्का लगाओ तो का बात है यार? अमवा यार, तनी खवाई दे। ना भाई, हाँ, वो यार, हमें आम ना खा दिए, हम तुका आम ना खाए देबे यार। अगर तू हमें खवाई दे, तो तुका बढ़िया बढ़िया फूल तो रुमाल पटाई देबे। कली। ठीक है, जाओ, जाओ, जल्दी खाए कहो, जाओ। बंद करो। ए! अरे उठाओ, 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 जल्दी चल। इनको पहले हम यार, पियर का उका ना दिखायो। जो कचक्का है, ये महा यार, तो पूछे का हो? कचक्का है, वही उका दिखा, पियर का ही हो तो बोले, एक काम करो, हाँ, माथा, बगली में, बगली में, बगली में। हाँ, ऐसे, ऐसे हाथ करो, हाँ, ले जा। ये सब का कहत हो रे बगियो, हमरे तो सब है। इन्हन कहे ना जा आम तूर खाई लो। ई तो सब आम तूर लाए हो? इन्हन कहे ना आम जो तूर लाओ। भाई, हम कहे रहन खाली एक आम तूरियो। इनका एक आम दो और चलो हमसे भागा जाए। तो अधिया आम तुरा रहे हो? नहीं यार, हम ना कहे हन यार। तब कस के सब तूर लाए? भाई, हम ना कहे, वैसे एक आम तूर के खा लो, हमार बगिया हो। इनके लोगन से करे जाओ, देखो परा हो तो उठाए लो। ना, कहेन जा तूर लो, हम कहेन इनका कली पटो, हम कहेन जा तूर लो। इनका मारे दो, चलो हमसे भागत। भाग, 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 भाग। तो अधिया आम तुराए रहे हो कि ना? नहीं यार, हम ना कहे रहे यार। अभी तो समझ में गए कि अधिया आम तुराए रहा था, हम दे भाई, हम कहीं पे नहीं कर, वैसे पता नहीं कहाँ से आए हैं। वैसे कैसे तुका रास्ता में बैठाए के ना तो कहना कि यार बिस्कुट चोकोलेट खातिर लिहा आई थे, अब तो आम तोड़ लिहा हो। ए, ला बिस्कुट। बिस्कुट लाइन तो का खवाइबे ना। हाँ। तो इतना नक्शा लगे तो का बिस्कुट खवाइबे, हम तो निकलो, हमरे बैग से उठो। उठो, भागो यहाँ से, भागो, दोबारा नजर ना आयो। ना आइबे, तोहरन बगिया ना आई है, अरे भाग, भाग यहाँ से। का बा सत्यम भैया, का है? ए, का बताई यार, मुकेश बहुत भौकाल दिखावत है यार। हाँ। दुइ लड़के गए यार, आम तूर लेन यार, तो हमें यार बगिया से भगा दिए यार। यार, दुइ आम खाली लड़के तूर लेन यार, नान नान रहे यार। उनका मार भगा दी यार, हमार बेइज्जती के भगा दी, बहुत हरामी है यार वो। हरामी है? हाँ यार। दुइ लड़के के बोलाए लायो। हाँ। राती में इतना झोल दे जी आम, हाँ। चाहे के बुआ हलाई जाए। ठीक है, और का? हाँ, जाओ। मशीन ले आओ, काटे वाला बिलवा वाला। हाँ। अब इनको बिलवा काट दे ज्यादा बोली। बिलवा, आज उनका बर्बाद कर दे। हाँ, बिलवा काट के तूर ले जी। हाँ, ठीक है।